अरे राम, इतनी विकट गर्मी पड़ती है सारे। भगवान, सूरज भगवान, कुछ तो रहम करा। गर्मी सारे बताओ, 48 अंश सेल्सियस गर्मी पड़ता है, आदमी खड़े खड़े बूझ उठता है। बाल्टी में पानी भर के सारे घामे में गा धइ दिया, पनिया अपने आप उबले लागत है। चद्दरिया उद्दरिया इतनी धास निकलती है, नीचे रहाइश ना होता है घर में बैठे सारे का। बताओ सारे, जानवर के का हाल चाल होत है एमा? यार, कहूँ ठंडा के नाम है तो पूरी बगिया खाली है, कहूँ देखात नहीं ना। इतनी बड़ी बगिया है, बताओ। यही ये बगिया रहा, नान नान लड़के चिल्ल पुहाँ हरदम खेलत रहा है, छुअन छुआई खेलत रहा है, आइस पाइस खेलत रहा है, का गुल्ली डंडा खेलत रहा है। लेकिन गर्मियों में कहूँ देखाते नहीं ना, का करा जाए। एक पेड़ देखाता, यही पेड़ के नीचे थोड़े से छहाई, तबे दिमाग बुद्धि खुले। जय हो प्रभु, जय हो प्रभु। अरे सारे, इधर तो मरा मुर्दा लेता था, हम भूल जाई कबो कबो, हैं? इधर ठीक। आहा, हा, हा। काट। लेकिन एक सेकंड। छी। निकले निकी यस बटकू। छी। कौनो आए के का? अरे, इतना देर बाद एक ही आदमी देखा है। चले, एक लगे बैठी, थोड़े से बतियाई होतियाई, थोड़ा दिमाग जल्दी खुले। बड़ा हरामी हो। भैया, का हाल चाल है बाबू? ए बाबू, सुने ना का? और भैया, का हाल चाल है? ए बाबू, ए भैया, का देखत है यार? ई लौंडा देखात है, हमार लौंडिया उंडिया। ए भैया, ए। ई लड़का तो जिंदा है भैया। सुन ले भैया, ए। ए भैया, लागत है कम सुनत है का? ए भैया! अबे पागल हो गया है यार। का बा भैया, काहे गरमाता है इतना? तू कनो का चिल्लाता है यार? देर से बोलाओ, तू सुनते ना, रील में रील देखत जाता, तुझसे बतिया के मन कहता यार। यार, पूरा ना मोबाइल देखा था, पूरा दिमाग के ये दिक्कत है यार। इतना देर से मन ना लगा था, थोड़ के बतिया ले यार बाबू। बात तो सही है। कौन यार, कि उन्हें कहा हम बात कर रहे थे साथ। अरे बाबू, थोड़ा देर यार, बैठ के। अरे हम खुद यार, दादी यार, भैया, दा यार। ए भैया, हे यार। दा यार। पूरे बगिया में क्यों ना रहा, अकेली देखाना, हम ऐसे थोड़ो जाए देबे। अबही ने कहा हम बतियाए बिना छोड़ब ना। बड़ा हरामी हो बेटा। ए भैया, ए बाबू। अरे यार, दिमाग मा खराब आ का तो है, पीछे पड़ गया का तू? यार भैया, दो ही बात बतिया रहा थोड़ से यार। अरे लौंडों ने कहा हम बात करबा हमसे। यार भैया, 2 मिनट, बस 2 मिनट बतिया। अरे यार, तो दिमाग खान भाई का, तुम सुनी तो मन आया ना कि नहीं, मन डाल दे। ए बाबू, हे भैया। अरे यार, हमारे पीछे पड़ गया, हाथ गोड़ धोए का यार। अरे यार, जोर से बतिया ला। अरे यार, हटा यार, तू दिमाग खराब कर दिया यार तू। अरे भैया, रहन दे भैया, पीछे करेगा यार, तू हमारे पीछे पड़ गया हाथ गोड़। हे भाई, हे मिथुनवा देखा, मिथुनवा वाले, मिथुनवा वाले, बहुत बढ़िया नाचत रहे, लगा यार। अरे यार, तो जब पीछे से पड़ गया, तो वो भी बाहर मार मोड़ दे भाई। लगा दे यार, ये बहुत तगड़ी लागत रही यार, हे भाई, हे। बाहर, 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 बाहर। लगा दे भाई। सूरत मूरत खूबसूरत हो, हे राजा जी, एकरे तारहल हाजरू। हाँ भाई, यार मस्त लागत रहा। अरे यार भैया, हमार पे का लेबा यार तू? ए यार, हमार पे से का लेबा यार तू? जौन मांगत तौन देबा? हाँ, तुरंत दे के बताओ का चाहे तुझे। ले ले, हरकत करबा? अरे यार, मारत का है यार? तो का, तू गंदी गंदी हरकत करता है? हम एका मांगत है यार, एका सुरती, सुरती, सुरती जानत है। हम लोगों का सही लगता है यार। अरे मेरे भाई यार, तू तो यार एकदम अच्छा फूल जैसा तो बच्चा लगा। जानता तमाकू नहीं खाता, तमाकू नहीं खाता यार। ठीक है, जा यार, कोनो बात ना, ना, जा यार, जा, गलती हो गई हमसे, जा यार। फालतू परेशान कर दिन यार। है सारे। चल के लौंडवा ही पता नहीं का कि सुरती मांगे नहीं दे पाए, मोबाइल में काहे का मिथुन उथुन देखत रहत, अपने आप सलमान खान, बात तो सही है। होत रहत। हटा यार, सारा पूरा मूड खराब कर दी। 1 मिनट, कौनो आवत आवा, हरिया से, हाँ, चला, अब मजा आए, आवे दिया सारे का पहले में। कतहूँ इहो ना परेशान करे यार। पहले हम आराम से चैन से बैठ जाई, लेट जाई, ओकरे बाद जौन है, ई आके बैठ जाए, तब हम कुछ बोलब। जब जना है, हाँ, ई बतिया लायक है, कतहूँ यहू सुरतिया न धरे होए, तो दिमाग खराब होइ जाए हमार। बात तो सही है। हाँ, हाँ भैया। हाँ भैया। हाँ भैया, बोला। कोई? नहीं भैया। कोई? नहीं यार। अच्छा, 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 ये बाथरूम जवन है। ए भैया, देखा, या ऐसे चला जा, ऐसे बाएं मुड़ जाया, हैं? उधर जब बाएं मुड़ जावा, तो वहीं बाथरूम तोका देखाए। नहीं यार, हमका बाथरूम नहीं जाएगा। 2 ही रुपया? भाई, 2 रुपया तो ना है ना हमरे पास, ऊपरो जेब ना, ना नीचो वाले टोल है। नहीं यार, हमको 2 रुपया नहीं चाहिए। अच्छा, तोका 200 रुपया चाहिए, 200? Are you comedy me? नहीं यार, हमको 200 रुपया ना चाहिए। अरे यार, तो तुका चाही का? यार भैया, हमको एक बीड़ी चाहिए। ओ शिट यार, इतनी देर से पगलवा रहा, एक ठौरे खाओ पगलवा रही, एक ठौर हमका पगलवा, बस बदला पूरा होइ गया वही में। भैया हे, बीड़ी ना ना यार, लेकिन एक बात बताओ, ये दारू काहे पिया था तू, हैं? हमारे दिल में बहुत दर्द है, हमारा दर्द सुनबा तो रोए देबा। देखा, हम आज तक कबो रोए ना ना, केहू दर्द से ना रोए, तोहार दर्द का हुआ है? तो एक काम करा। आपन कहानी बताओ। एक काम करा, हाँ। ले पहले तोड़ के तू पी लिया। ना, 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 भाई, भैया, भैया, राम माफ करें, एका हम ना पीबे, हम ना पीबे। दो। हाँ। ये हम अकेले पिएगा? तो होगा। हाँ। होगा अकेले पिया यार, तू जब तू ले यार तो। ठीक है। आपन कहानी सुनौबा कि ना सुनौबा? हाँ, कहानी हमारा सुनबा? हाँ। अच्छा, ठीक है। बढ़ जाई? एकदम चकाचक का है। अरे, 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 आराम से, आराम से भैया, ढेर चढ़ गया है, का लागत? हाँ, ये हमारे ज्यादा ना। चलो, सुनाओ, आपन कहानी सुनाओ। और का दे दी? हाँ, धई, धई, ना गिरे, टेंशन ना ले। हमारा कहानी भैया कुछ भी नहीं थी, कुछ ये किया है। हमारे एक गर्लफ्रेंड रही, हाँ। जेके नाम हेमा मालिनी था। अरे राम रे, हेमा मालिनी। हाँ। बात तो सही है। वो हमका छोड़ के दूसरे के साथ चली गई। अरे मोर भाई, लड़कियन के का बतावा जाए। भाई साहब, जहाँ देखा वहीं दोगलई। हम ओका बहुत ज्यादा चाहत रही, अपने जान से ज्यादा चाहत रही। हम ना सोच रहे कि वो शराब पिए, शराब पिए मजबूर कर दी था। भाई साहब। लेकिन यार, तोका छोड़िस का है यार? बात थोड़ी यूं थी भाई, हाँ। कि एक मेरा दोस्त था। हाँ, हाँ। मैं ठहरा गरीब आदमी, हाँ। और मेरा दोस्त था अमीर आदमी। क्या बात है सर। अमीर दोस्त बनौबे न करे था। और ये मेरी गर्लफ्रेंड उसको किस वजह से छोड़ी जानते हो? उसकी वजह एक बीड़ी। कुछ भी? बीड़ी? यस, बीड़ी। बीड़ी कैसे छोड़ दे यार, हम मान ही नहीं सके। यूं था भाई, मेरी गर्लफ्रेंड जानती थी मैं कभी कोई नशा करता नहीं था, और मेरा दोस्त था सारा बहुत कमीना। उसकी नजर हमेशा मेरे एक गर्लफ्रेंड पे रहती थी। बढ़िया बाबा, हम कोनो दोस्ते नहीं बना। उसके बाद में उसने मेरे को बीड़ी पिलाया, उसने मेरी वीडियो बना के मेरी गर्लफ्रेंड को दिखा दिया। अरे राम हो, इतने दुख भाई। तू काहे रोता है? हाथ रोआ यार, तू रोवे लगो यार भाई। ना रोवा, रह दिया। का रो, तू रोवे लगो, हम कितना अरे भैया, इतनी दुख भरी कहानी, अरे ले तो पी लिए। अब हो गया। रात रात गिर पड़ा, बस, बस। हमार कहानी कुछ नहीं हुई थी भाई। अरे भैया, अब पहली बार रोई जानता, खाली तोरे ताई पहली बार रोई यार, तोरे भाई, ताई। यही होती है दोस्ती, वो दोस्ती नहीं भाई, किया था। हम तो दोस्त, हम तो दोस्त, हम तो दोस्त। साला दोस्त नहीं करता था। साथ में पिया करेंगे, साथ में। बिल्कुल, चिकना के साथ। ओके। चलो, हम लोग चिकना के साथ पियेंगे। और साथ में हम लोग बोलेंगे। You are here, my here, you are my dear brother, you are dear my best friend. My best friend, my best friend.